हमार भाई गुणे में हर माने में संपन्न बा। अच्छा, अच्छा। एक बात बा कि सारे के भाई आदत ना कि कभई काल अबौ खटियो पेशाब कर दे। कहो सिमू, घर यही हो? हाँ भैया, के है? तोहरे तो कहाँ एक ठे लड़किया बा, हम तो वही। हाँ भैया, आवा, जय सिया राम, जय सिया राम। बैठे, बैठे, पहले पानी ओनी पिए यार, बैठा, पहले पानी ओनी पिए भाई, पानी लिया रे, पानी लिया। आया मेहमान के घरा हो। हाँ, पूछत पूछत तो पाए। भैया, जय सीताराम। जय गोपलउवल भाई, जय गोपलउवल। जय हिंदू, जय हिंदू। ए, पानी लिया रे, पानी लिया। पानी छोड़ा बे, पियास नाहीं बे, पहले बतावा लड़के तोहार कुछ पढ़े लिखे बा कि नाहीं, खेत बारी बा कुछ? भैया देखा, हमरे खेत साफै साफ बताउब हम। हाँ, आज तक झूठ बोले ना भाई, बुढ़ाई जाए झूठ बोलब ना। पहले तो सरवा भल, बाद तो सरवा भल नाहीं भाई। हाँ भाई, भैया हो, लड़किया हमार पढ़े एक्कौ अक्षर ना आइबे। अच्छा। हाँ, लड़किया पढ़े एक्कौ अक्षर ना आइबे। खेत बारी पूछत है। हाँ। खेत बारी भैया ना मान के चला कि ना आइबे। खेतो बारी ना आइबे। खेतो बारी ना आइबे। तो बहुत बढ़िया बा। हाँ, लेकिन 5, 4, 5 गुण हमरे लड़के में बहुत नंबर एक भयवा। अच्छा, अच्छा, गुण बा। हाँ। ऐसे बताओ। जुजबे लड़के में बात, हमारा लड़का शराबी नंबर 1। शराबी नंबर 1। 1। अच्छा। एकरे बाद गांजा तो सुबह शाम दिन भर चलत रहत है। गजेड़ी नंबर 1। तो दुई होइ गया। जुआड़ी नंबर 1। एक दिन सारे के नई साइकिल बनाए लेके सार उहउ हार गए। ए राम रे, तीन होइ गया। हाँ। एकरे बाद भैया हमार लड़किया जवन है कभऊ काल बेस्या के लगे तक पहुँच जात है। गंदी खाना में जात है। और चोरी में तो भाई जमानत करावत करावत कुल खेत बारी बिचाइ गए। जवन रहबा उ की है। उहा, उहा। हाँ, तो भैया हमरे लड़के में है पाँच गुण बहुत बढ़िया बढ़िया बा। बहुत बढ़िया, बढ़िया। तोरे लड़की के भैया, हम गारंटी लेत ही कि खाए पिए के कुछ न मिले और कुल गजा रहे। यह बात, खाए पिए के ना मिले और कुल गजा रहे। कहो भैया, ठीक तो बा, आजकल तो सब पियत खात बा। हाँ, हाँ, अपना से अगला है। हाँ, आए गए मिलबे करे दो। अब का? लड़किया हमार भाई गुणे में हर माने में संपन्न बा। अच्छा, अच्छा। एक बात बा कि सारे के भाई आदत ना कि कभई काल अबौ खटियो पेशाब कर दे। चला हो, कुल तो ठीक रहा यार, जौन साहब खटिया पेशाब कर देत। चला, चला। कुल ठीक रहा।